चल भैया। नहीं जाबे यार। जाए तो तुहैं परी स्कूलवा। अरे बाप रे, दादा रे। हम नहीं जाब, आज पढ़े रहे, हमें गए दादा रे दादा। तुहैं तो जाए के परी। अरे बाप रे, हम ना जाबे पढ़े दादा। का बात है काका? मास्टर साहब, ई लड़का कचवाई दिहिस। पढ़े नाहीं जात स्कूल, कहत हम ना जाब पढ़े। अरे परेशान ना हो, इनके तो बाप जइहें पढ़े, के हुए। रुक जाओ, बैठ बैठ, चल। ले बप्पा। बैठ। हम घरे अब जाइत है, हमार गुरुजी कहेन कि अब इनका बाप पढ़े दे। भाई, दुई थोपी लगाए तू, बैठ, चल स्कूल में चल। नहीं, हम नहीं जाबे रे दादा रे। अरे ना। बैठ। अरे बाप रे दादा रे, हम नहीं जाबे, जाओ। अरे मास्टर साहब। बैठो ना, बैठ। यही लतियाई तू का, बैठ, चल। पकड़ो, पकड़ो काका, पकड़ो। बैठ। हम नहीं जाबे रे, बाप रे, बाप रे। कैसे ना जाबे? कैसे ना जाबे? दादा रे, नहीं।